का हो अमित? हाँ भैया। मने आज यार मुहर्रम है, तुहें मेला वाला नहीं देखे चलो? अरे भैया, जाबे काहे ना, 10 रुपया पायन है। 10 रुपया पाया है? 10 रुपया पाई गन मेला देखे गत्ती हम आज। यार हम तो घरा गेन हा और बप्पा से अपने मांगेन, ये देखो बढ़िया जेंटलमैन बन के आयन है और पहिर लेने कपड़ा लत्ता, एकदम पहिरे ओढ़े हन, ऐसे चली थे मेला देखे। लेकिन एक चीज के यार दिक्कत है हम। का भैया? यार ये कि बप्पा से अपने हम वो का नाम है पैसवा मांगेन कि चलो लाओ बप्पा मेलवा देखे के पैसवा दे दियो। हाँ। तो बप्पा हमरे यार कहिन पैसवे नहीं है और पैसा ना देब, चला जाब तो चला जाओ, तोरे ऐसी तैसी महिया नहीं कहे। तू कहाँ हमें आए हो, ये सावन भादो महिया हमसे पैसा मांगे आए हो है? हाँ। तो यार हम कहेन कि यार पैसवा नाई देत हो बप्पा, अब हम मेलवा कौन मेर देखे जाई? तो कहिन जाओ तोरे ऐसी तैसी, मन कहे जौन मेर देखो मेला। तो जानत हो यार हम का किहन? का किहो? हम ई किहन कि मैं वो ऐसे खाए गए और खाइन पीन जैसे, और जैसे खाए भए बस ऐसे जुड़ते सोई गया, जुड़ते वही खटिवा पे है। हाँ। और मुड़वरिया यह देनी मोबाइलिया धई के सोई गया रहा। हाँ। यह देनी। अब यह मोबाइलिया उनके उठाए लायन है, अब यह चलो बेचा जाई अब। तब तो हम 10 हमरे लगे हो जाए रे, बहुत रुपया बिकाई अभी भैया। जतने बिकाई, और चलो भैया, बढ़िया, मेला खूब बढ़िया करा जाई। मेला देखा जाई, हुएँ माल पटावा जाई बढ़िया, सब बढ़िया। कुछ करा जाई हुएँ। और ऐसे मोबाइल पहले ऐसे देखा जाई, ऐसे आईफोन हुए भैया। हाँ। आईफोन हो जी ना समझो, कम से कम 1 लाख रुपया मिली। अरे, कम से कम 1 लाख अरे भैया, मिली। किडनियो बेचब ना आई मोबाइल। हाँ। या दादा, तो वह कहीं मरवा ही मरवा देखो, हाय रे बप्पा रे दादा, अरे ये कहीं मारा मोबाइल। तो हाय वही बताई थे कि चलो एक बेच दिन जाए, ओकरे बाद चलो बढ़िया मेला देखा तो भाई, भैया जब हम नहाए वहाए ली, हम घरा ना नहाबे। हाँ। तालाब में पनिया भरा पे जाए, नदिया बड़ी आने पे कूदी परब झम देनी। बउरहू नहीं के घरे ना जाए, नहीं तोहरो बप्पा रोक ले, मेलवा वेलवा ना देखे तब जाए। अब हिये कपड़वा निकाल देबे तालाब में पनिया। तो वह बस हिये जाब कपड़वा निकाल झम दे कूदी परब, ऐसे हिये रहे मोबाइलिया हिये बेच मेला देखे चला जाए। सुनो, चलो जल्दी मोबाइलिया बेच दी और बेच के चलो पैसा कमाओ, पैसा बढ़िया नीक नीक होई जाई हमरे सब के, और बढ़िया एकदम माल ताड़ा जाई हुआँ। वाह, चच्चो आवत हैं जानो। कौन चच्चा हो? अलाउद्दीन चच्चा? हाँ, उन्हीं। अरे चच्चा, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम बच्चा, वालेकुम। का हाल है? ठीक ठाक है, हमार तो ठीक है। हम तो आज मुहर्रम रहा, मेला देखे जा रहे हैं, सोच रहे हैं चलो तुहुक बुलाए ली, या दे भैया अमित का बुलाएन है। और मोबाइल अपने बप्पा के चोराए लायन है। हाँ। एका बेच के हमें लोग का मेला देखे के, लेकिन तहार ही हालत देखी थे। अब हम लोग मेलवा कौन मेर देखब, तू हमें लोग का ना ले चलबो। अरे हमार बच्चा काकरी खलिया बाबे चौके पाए रहा। हाँ। और हम गेन नहाता है भैया, अरे लड़किया हित रहे कुल। हाँ। अब भैया जलेबी सिन्नी धई के मलईदा सब धई के आज ढाई दिन। अब जानता है पेटवा मनई रहन, बुरायन मनई हन। हाँ। चाप के खाई लियन। अब के भी हमारी यहाँ जानता है। हाँ, तो ऐसे जे नियत छोड़ के ऐसे खाई पी, तेके ऐसे ऊपरे वाले देख चच्चा, ई बताओ, आधे डब्बा पनिया लिहा हो। अरे बच्चा, अब हमार ना पूछो, ये कौनो पता ही नहीं रहता कब तक निकल जाए। अच्छा, कब लाग जाए, कौनो पता नहीं रहता है। ना ये बच्चा। हाँ। तो एकर दवाई कराई लियो। अच्छा, चलो ठीक है, कौनो दिक्कत ना है, मोबाइल हम बेचबे करबे। अब दवाई पैसा हमें ज्यादा मिली। अब तू चलो जल्दी से नहीं तैयार हो जाओ। हाँ। और हम मेला चलो, पहले मेला देखा अब घरे जाए। ना जाओ चच्चा, हाँ। वही चलो कहूँ लोट ले लिया, वहाँ से हम पानी वानी जहाँ अरे भरा हुआ भैया, है। हम चच्चा तो घरे ना जाओ तो चच्ची तोरे हमें घिर्रा घिर्रा मरी है। अब बताइबे ना करो चच्ची कहिया। हाँ? बताइबे ना करो। कह दो मैदान जान छो, मैदान लागत है, एक जनिहे मैदान गया है चच्चा। हाँ। अरे तो कहूँ जान जाए कि वही मर गए गन्ना, तब का करा? अरे कौनो दिक्कत नहीं है। हाँ, चच्ची कहे एक दिन निपट लिहो, ई सब ना सोचो। अरे चलो, चच्ची का डरात हो तू? यह दे मोबाइल हम चोराए लेके आए हैं, अब्बे बप्पा हमार आई जइहैं। हाँ। वो तुरंते छुअर ले जइहैं मोबाइलिया, बस तीनों जने रांड़ी हो जाबो। चलो मोबाइलिया बेच के चलो पहले मेला देखा जाए, ओकरे बाद चलो तहार दवाई कराई और ठिकाई जाओ और ओकर डब्बा सब उधर बहाओ। अरे बच्चा तू रुका रहो 10 मिनट, सारे कहीं हम तई हम फिर आई त झड़वा तब फिर से आई। ठीक है, जाओ, जाओ। ठीक है, तो जल्दी से आयो। हाँ, जल्दी, जल्दी यार ना करियो। हाँ। चलो अमित। हाँ भैया। तो चलो ठीक है, चच्चा का पेट झरत है। हाँ। और यार चच्चा पुरनिया मनई है, और पुरनिया मनई तो हइये हैं यार। अरे वो गड़बड़ाई जात है। बाबा चौकी आया रहा कल यहाँ। हाँ, तो आज तो चला गया रहा अपन मने गाँव गढ़ी में यहाँ, तो सभे बाबा धरन रहा और सब अपन मर मिठाई और मलीदा के व्यवस्था किहे रहा, तो सब खवाइन पियाइन इन्हें। और ओकरे बाद में अब इन्हें बौरहा के पेट झरे लाग। अब इन्हें बौरहा के कहे इतना ना खाए। अरे तो पेटवा ना आए देखत हो। अच्छा चलो कौनो बात नहीं है, हम सब लड़का लोहरी मनई हैं, जवान हाँ, हम लोग तो चला ही जाई। ओकरे बाद में यहाँ चलो यार, मतलब हम लोग मेलवा तो देखे जाई। और चच्चो के चलो दर दवाई कराई दीन जाई। हाँ। और मने बूढ़ पुरैया मनई है यार, सोचे के चाही, सबका सोचे के चाही। अरे वो तो है। उन्हों कबो कबो सोच लेत है हमारे लोग के विषय में यहाँ। तो चलो दर दवाई कराई दीन जाए। ठीक है? नहीं, अब देर हुई जाई, अंधेर हुई जाई। चलो कौनो बात नहीं। Hello guys. तो गाइस, अगर आप लोगों को हमारा वीडियो पसंद आ रहा हो तो आप लोग हमारे वीडियो को मतलब लाइक करिए और चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, ताकि मैं कोई भी वीडियो अगर अपलोड करूं तो सबसे पहले आप तक पहुंचे। और हाँ, ये तो मैं जान गया हूं कि अगर आप वीडियो यहाँ तक देख रहे हैं तो आपको हमारा वीडियो पसंद आ रहा है, क्योंकि अगर आप इतना समय रुकते नहीं तो हमारा ये सीन देख नहीं पाते। तो धन्यवाद गाइस, फिर मिलेंगे अगले वीडियो में।